जिज्जी, बैठ के तू तो यही गाना गावती है, ई नाई चली खेतवा बरिया तनकी देखी आई। हाँ, उहे कहल बा कि बुढ़ापा में मार बैठी है गवनई गावे, मार मुहतवा जैसे लागत बा कि का बियाह ना उधल बा, बैठ के गवनई गावत। ई नाई चली गेहूं वहूं देखी आई, तनकी का हाल चाल बा, तनी खेत में टहर घूमी आई। अरे बुजरो ललका, तहारे ऐसे तू जब दिया खालू हमरे तो तहारे ऐसे खौलेरी मची रहल। अब का हम इतना बुढ़ाई के ही गवनइयो ना गाई बुजरो तोहरे मारे? ए, तू तो और हरदम मारे दिए रही लेक्चर। ए, नहीं तो चलो घूम आई खेते में, मार तब से खेते खेते कान तो खेते में धइल बा। अरे जीजी, चलती तनकी भर हवा बयार लग, जब यही में बैठी रहेलू, हरदम घरे में घुसरी रहेलू। ई नाई चली तनी घूम टहरी आई, चकरोटे में ही बैठ के तनके हवा बयार खाए खोई। आ चलो चला जा दीदी तनकी भर। आ तू तो रही ना, यही नाते का करी, हम अकेले जाब नाही खेतवा में। अरे तो तहरे पचन यहाँ रहतन रही कई दिन से, हम अकेले बैठी रहन तो कहन लागो नहीं ये गाली तनकी मन छान कैली, ना दखिनहिया देखात रही ना तू देखात रही, तो का करी अकेले बैठी रही माछी मारी। आ तो हम कहन ला बैठ के गवनइया तनकी भर गाइली, मन भावन कैली। हाँ, नहीं तो। अरे जीजी, चली तनकी भर वही टिकोरा ओकोरा चटनी ले लिए है, तनकी अब खाए खोई आम वाम, अब बढ़िया बैठ कहीं हवा लागी। और सुनत है उनके ककरिया बड़ा होई गइल बा, खीरवा और चली चटनी पीस के ले लिए है, खावा जाए खोई अब तनकी भर मजा आई जीजी, तनकी भर चली वही खेतवा में। ये घर में बैठे बैठे जीरा वो भी गइल बा। हाँ, नहीं तो एकदम से का रही गवा जिंदगी में, टहर घूम ले और का। अच्छा चल ललकी, चलते लेक्चर ज्यादा दिए लागेले। और चल अच्छा चलत है, इतना मार दिमाग चाट लिए है जिज्जी, है करे छे जिज्जी, हो करे चाही। हाँ, नहीं कमाई नहीं के, पता काटो तू और हरदम मारे पिछिया रहली जिज्जी, जिज्जी कह के। चलो अच्छा। मेरा बलमा छन छबीला, मैं तो नाचूंगी। ओ मेरा सजना छन छबीला, मैं तो नाचूंगी। ला, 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 ला। अरे ये बड़काई जिज्जी, तनी चलती हल्दी हल्दी, तू तो और मार हरदम गवनइया गावत रहेलू, हाँ, नहीं तो। अरे ये हमार करेजा, ऐसे काहे निहारत है? अरे जियरम कुछ बड़ा हुआ तो बा गुदुर गुदुर। अरे दादा रे। अरे हमरे जाने मन दखिनहा, अरे जब ई तहार ऐसे ताकी ला गुलाब की है, सड़िया पहिने रहलियो, गुलबिया ओठललिया लगाए रहलियो, मथवा बिदियवा, अरे जो देखी त यह जियरा करत है राम धे कि ऐसे तुम्हें ऐसे निहारत रही एकदम में से। अरे ये हमार जाने मन, हमार स्वीट हार्ट, हमार दिल के हार्ट, हमार करेजा, तू तो एकदम से पतराई गइल है हो, तहार कमरिया तो हमरे हथवा में आई जात बा, इतना पातर होई गइल है ये जाने मन। अरे ये हमार करेजा, ये हमार जान, अरे तू हमार हैंड, हम तहार पाइप। अरे तू जनते नाई, तहरे याद में तू जब चली गए रहे सऊदी, हमरे खानवा नाई खवात रहा हो बनवारी, का करी? अरे तहरे याद में हम कैसे रहत रहन, हम ही जानी थे हो। अरे पूरी दिना रतिया ही के नाते हम पतराई गए हो और एकदम में से। अरे हमार जान, अरे हमार करेजा, तू टेंशन ना लिया, तू चिंता ना करो। अरे हम तुहे चारे दिन में मोटवाई देब, ग्लूकोज चढ़वाई के, सुई लगवाई के, अरे कैल्शियम विटामिन के गोली खियाई के और काजू बादाम किशमिश खियाई के चार ही दिन में तुहे ना मोट कई दिहन त कहू का। अरे दादा रे, तू तो जब ऐसा कहा लिया रे दादा, तब तो हमरे एकदम शर्म लागल। अरे दादा हो जाए ये जाने मन। तब ई स्वीट हार्ट, तू हमरे याद में तू दुबराई गई बा, तू हमरे याद में तोहरे नीक नाई लागत रहा रे दादा रे, हमें पता नाई रहा हमार जाने मन, तो काहे बतिया नाई करत रही फोनवा पे हो स्वीट हार्ट हमार करेजा? अरे जाने मन, अरे तहार जन मटकी भैंसिया मेहररुआ या, अरे जब तुमसे बतियाई तो करे तो जान नहीं जातिन घरा वाले के अरे जेठवा से बतियावेली, अरे जेठवा से चलत बा। अरे तू जनते नाई है, जरा करत है कि तुमसे हम केतना मिले बतियाई ली, लेकिन घरा रहे ले जनबे करत है कौनो हरदम कुल तकते रहे ली, कुल सक्का करिहे हिक नाते हम नाई तुमसे दूरे दूरे रही ला घरा हो जाने मन। अरे हमार जाने मन, अरे हमार स्वीटहार्ट, अरे आज बड़ा सुंदर लागत है, ऐसे ताकत ही बड़ा स्मार्ट लागत है हो। ई जरकर बुसटिया में एकदम से स्वीटहार्ट लागले हो, एकदम से हो जैसे चाँद के टुकड़ा। अरे दादा रे, हमार जान, हमार जाने मन, तू इतना हमसे प्यार करेलू, अरे दादा रे। अरे स्वीटहार्ट, जाने मन, लॉलीपॉप, रसमलाई, तू बड़ी सुंदर लागत है हो। ई गुलबिया सड़िया में एकदम लागत है हेमा मालिनी हो, हेमा मालिनी। अरे दादा हो, तू ऐसे बतियावे ले तरी दादा, एरिया बड़ा शर्म लागल। अरे ये बड़की जीजी, जौन हमरे देखात बा, दखिनैया बड़े जनी, का जिज्जी तोहरे उहे देखात बा? हमरे अखिया से ऐसे सक्कस देखात बा जिज्जी कि फुरे उहे हुए हो जिज्जी। अरे ये ललका, उहे दहिजरक पूत बनवरिया लौड़क पूत हुआ, उहे जौन एक जवानी धरे बा दहिजरक पूत, ओकरे जवानी में आग लागे, लुक्की लागे ओकरे जवानी में। और जौन ये रंडिया, उहे दखिनहिया रंडिया भतरासी, ये जौन हमार सौतिनिया बनी है रे, हमार देवरान नहीं सौतन हुए, सौतन बनती है, बुजरो नहीं के। अरे यह रंग ललिया बनावत हईन। अरे ये लौड़क पूत बनवरियो कहीं जात है खेत में, यहाँ आसकी सूझल बा दहिजरक पूत के। अरे ललका, ई दखिनहिया, जौन ये दखिनहिया, जौन भतरा काटी, जौने के जवनिया चढ़ल बा, जौन ये घुघटारी आइल रही है खेते के बहाना कई के। अरे लाज शरम नाई बा, जेठावा के सथवा रंग ललिया मनावती है, जवानी सूझल बा, देखाते है जवानी में आग लाग बा। अरे इनका सबका हम कतल कई दे दुनहुन जनी का, हमरे हाथ खूने खून होई जाई, चाहे हमें जलियन काटे के पड़ी, लेकिन आज इनके सबके, अरे अब चलो ये घरे, इनके दुल्हवा से न कुचाए, जौन हईन बनियऊ, जौन हईन दहिजरू पूत हमरे, वन मन से धऊ, अरे उनके हम काटे देब गड़ी के डंडा वे डंडा। हाँ? अरे जाने मन हमार स्वीटहार्ट, हमार डार्लिंग, तू हमसे इतना मोहब्बत करेलू, तू हमरे प्यार में इतना खोई रहेलू। हाँ जाने मन, हम नाई रही त हम गए रहन परदेसवा त तोहरे भूख प्यास नाई लागत रहा हमार जाने मन। अरे हमरे स्वीटहार्ट ऐसा जब कहे ले तेरे दादा रे, का कही, जियरा में एकदम गुब्बारा फूला रहो जाने मन। का करी जाने मन, तोहरे मोटकी भैंसिया मेहररुआ के नाते हम कुछ कह नाई पाई जाने मन। अरे तो हमार डार्लिंग, हमार स्वीटहार्ट, हमार बेबी, यही के नाते तो हम मोटकी भैंसी के नाते तो तुहा अरहरी और उखुड़ी और जोन्हरी खेते में और खरझन में तुहा लइके भागी रही थे। अरे यह जियरा कहा थे तुहा लइके कहाँ उड़ चली, कोने दुनिया में, कहाँ कोने जवार में चल जाई। अरे यह जियरा कहा थे चल चली यह लोक से, यह तू देश दुनिया से। ये तोहरे मोहब्बत में, तोहरे प्यार में पागल है हो, दखिनाहा हो, हमारी जाने में, हमार स्वीटहार्ट, हमार बेबी। अरे दादा रे। हाँ? अरे जिज्जी, दखिनहिया के देखती है, लाज शरम नाई बा जिज्जी, कुल धोए के पी गई है जिज्जी, धोए के पी ली है, एकरा तनको भर लाज शरम नाई बा, बताओ, जेठवा के सथवा रंगरलिया मनावते, गुरछल्ला उड़ावती है जिज्जी, अरे दादा रे। अरे देखत है ललकी, देखत है दखिनहिया बुजरी करे ही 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 करती है। अरे जौन बा बनवरिया दहिजरक पूत, ओका देख, ओका देख, आसकी का सूझल बा। हम मोटकी हुए, भैंसिया हुए, अरे उ का हुआ, पतरकी खुइटहिया हुए, हैं, पतरकी खुइटहिया हुए, अरे चले आज तो घुघटार घूघट उतार दियब। हाँ, उनका जौन जवानी चाही बा, इतना रंगरलिया मनावती है यहाँ, उड़िया विदेश जइहाँ, अरे विदेश कहीं गला घोट के मारे ढार दुनो जनी का, चले घरे, खून होई जाई, खून कतल होई जाई, खच्चर होई जाई। चले आज उनके दुल्हा सब्बे आज उन्हें कुचाई बा, जौन बनियार उ का कहथिन हमरे जौन हईन दहिजरुक पूते, उनके तो आज हम, उनके हम जवानी जौन जोश चढ़ा बा उनके आज हम सारा निकाल दिया बब्बे, अब्बे चले घरा दहिजरुक पूते नहीं के, यन्हे देखो, अन्ने देखो दखिनहियो के, बुजरो के, भतार काटो, बुजरो। अरे हमार जाने मन, हमार स्वीटहार्ट, हम का बताई तुहें, हम तोहरे प्यार में इतना परेशान, इतना ऐसे तोहरे प्यार में खोई रहीला, ये जियरा करत है कि काव करी ली, काव ना करी। अरे तोहरे मेहररुआ भैंसिया, जोनिया मोटकनी भैंसिया, हथिया के नाते हम तुहसे ना हम बोल पाई, ना बतियाए पाई, ना एक्को दाई तुहें हम ताक पाई, ऐसे लुकाए लुकाए भीती काड़े से हम ताकी थे तुहें हमार जान। हाँ? अरे हमार जाने मन, यह तोहार ओठवा देख के मना करत बा काटी के खाई ली एकदम से, जैसे लागत बा चेरी, जैसे चेरी, अरे जौन कहालिन स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी एकदम से जाने मन। और जब गुलाबी ओठललिया लगावे ली, करेजवा एकदम फाटी जाला हो, मन करत बा काट के खाई ली, चूस ली तोहार ओठवा। अरे दादा रे, तू ऐसन कहत हमरे सरम लागत। अरे ललकी हो, देख रे दखिनहिया के बुजरी के रे दादा, ई रंडिया के भतार काटी, भतार काटो। अरे इनका सरम लागत बनियऊ दहिजरुक पुतऊ। तोहरे इतना आसकी, हमसे नाई कहियो ऐसे प्यार मोहब्बत से बात किहिन, ओ दखिनहिया से, जुल्फियहिया, घुघटारी से इतना प्यार लुटावत हईन। अरे चलो घरा, अरे घरा चलो, आ तोहरे पचन के हम काट देब गड़िया भी डंडा वाला ला रे, आ तोहरे पचन के हम कतल कई देब, कतल। अरे दादा। अरे ये बड़की जिज्जी, ई कुल देखस पहिले काहे अखिया फूटी नाई के दादा, एन्हन के देखती है जिज्जी। अरे हमार राम रे, हमार हमार तो दिमकवा घूमत बा जिज्जी। अरे दखिनहिया अइसन निकरी जिज्जी, हमें ई लागत नाई रहा रे दादा, रे दादा। दखिनहिए होई कि कोनो और होई जिज्जी, हमरे तो समझ में नाई आवत बा। अरे ललका भतार काटो, उहे हुए दखिनहिया, दखिनहिया बुजरी हुए दखिनहिया, जोनिया अपने छोटकनी घुकटारी हुए, घुकटारी हमार देवरान नहीं, हमार सौतन हुए, सौतन जोनिया बुजरी भतार काटी जोनिया एक ठो। हाँ, काव कही अब यह जिद्द जद्दा बद्द निकलत बा। अरे चला घरा, घरा चला, आज इनका पचन का अइसन आरती उतारब, अइसन उतारब कि हाँ भुलाई जइहें, भुलाई जइहें प्यार मोहब्बत।